है। अब भाई न गोबर उठल, न कोवर पलल, न पानी परल, न कोई झाड़ू मले, सब हमके जोहत ह। एक सास आइन, वही पतोहू के सोहरइया, वही पतोहू के सोहरइया। और उनकर भतारा जब देखा तब ये भौजाई से छिनराई का तो वो भौजाई से छिनराई। कोवर नाइब तो कोवर पड़ी, पानी नाइब तो पानी पड़ी, खाना बनाइब तो खाना बनी। जब से उनका मेहराई रोगहिया आइल, हमहू न बहुत सपना सजौले कि माँ देवरान आई, चूल्ही करी, बर्तन करी, हमहू के आराम मिली। आई बार बानी, आ चाइल चूरी के आग परोस देलेस, आग भौरा कर देलेस। देश के देवरान जेठान मिल के रानी, हमार देवरान उता मन हर जगह छेड़ी आग लगा देलेस, घर जरि गल एकदम से, एकदम जिंदगी हमार नरक हो गई। ई फुकौना हमार देवर जिंदगी भर, जिंदगी भर के अगर जंगले में आग लग से एक काम ना कइलेस, ओइसे मेहर लिया देलेस। अब बुढ़िया पता नहीं का देख के ओके लेके आई, और खाली लंबी चौड़ी देख लेलेस कि चला हो, उ लंबी का बा, मोट का बा, बड़ी का बा। हमार गौरैया नाम धइले रहनी, जौन गौरैया कर देई ना तौन मोटकी बड़की न करी। गौरैया तो जौन कोल्हू ढकेल के धइ देई कि पूछा मत। हमार माई बाबू को आँख फूटल रहल, ए घरे कह देलन हम भुजाए बदे, कबो सुख का रोटी ना खैली कि कबो हम सुख का रोटी खैली। सुख कहाला ना जल्दी, जैसे हमार कहला कि जहाँ चल सिया रानी वहाँ पड़ा पाथर पानी। नैहरे में सुख जौन रहल तौन कइ लेली और ओकरे बाद में ये सुख यहाँ ना मिलल। जिंदगी हमार नरक हो गइल खटत खटत। एक देवर फुकौना नहीं त कब्बो नहीं ढंग से न कहलेस कि हाँ हो, हमार बियाह भला कम से कम मेहर का अढ़ाई के काम करवा दे। कुल हमारे अरे भौजी। का हो? का मेघवन की ना टारा टारा चिल्लात रहली, एक चोत गोबर उठावत का है कि बहुत बड़ा पहाड़ उठावत तो के? तोहर मेहरिया एक चोत उठा देत भैया, तो हम जानी कि तोहर मेहरिया उठा देत हुए। हम मेघा हो गइली, तोहर मेहरिया बहुत नीक बाटे, हम बौरहवा कुकुर हो गइली ले, बौरा गइली ले। तोहर मेहरिया बहुत बढ़िया बाटे, बहुत सुंदर बाटे ना। अच्छा, ये बता, जब गोबर उठावत है कि गोबरा से बतियावत है, कैसे है, तब बता। पागल हो गइली ले, गोबरा से बतियावत है ला। हाँ? हाँ, गोबरा से बतियावत है, पागल हो गइली ले, कहत पागल हो गइली है? नहीं, तोरे मेहरिया के करतब देख के का करब? अकेले बरबरा बरबरा करत है। अच्छा, चल उठा दे तोर, उठा। रहे दे, हम उठा लेब, हमरे जांगर ह, जा। और ई बतावा, तोहार मेहर दिन भर सुतल रहला, के करी? का भयल ओकरे? कवन ओकरे हैया भल भतारे के लगे सुता भते ना ओकरे हैया होत। रात भर लेके पता नहीं का ओकरे कहल हमरा सुस्ती रहेला। त का करला रतिया भर जाके ओके सुता ना देला? काहे तनिया भर सुतला? रतिया भर पहरा देला, जागला। अरे रतिया भर तू तो सझवा खाए के सोत जात बा। अच्छा। हाँ? 8 बजे राती के घुसत है, 8 बजे सबेरे निकलत है घरे में से। आ हम, तू सुत उठबा, बरस करबा, तुरंत खनवा चाहला, कहाँ से पाइबू? इना जनल कहाँ से मिलत है, हुरो बदे खोरकिया? अरे भौजी, जाते त बाई, तब ले हमें दे दी बाई, ले दी बाई। अच्छा। हम तो लिया के देत हई तोके साग ह, ऐसा सब्जी ना, ह, ना, हर अब चीज ह। बहुत कैली, अब हम ना करब। जा अपने माई से कह दा, ए यार, तो उनके कायदे से सुधार दे, और नहीं तो हमार बांट दे, नहीं तो हम अपने आदमी के साथे चल जाब। नहीं, हमके कहाँ जाबू? जहाँ हमार आदमी रहता, तहाँ चल जाब। जा अपने आदमी के अगले बगले रहब, जहाँ हमार आदमी लेके रही, वही रहब। ठीक है, जा। अरे, बम्बई में इतनी महंगाई हो, कहाँ वहाँ जाबू? तो का करे, यहाँ सबका नौकरानी बन के खटी? नहीं, नौकरानी जिन बना, हम तोहार सहायता करब ना। तू आपन सहायता अपने लग्गे रख ले रहा भैया, हम बहुत उबिया गेली, अब हम तोरे घरे न रहबो, इन उबिया गेली हऊ? बिल्कुल उबिया गेली, जब से तार मेहरा इन्ने कुरा चना चबवा देले, सूद के खात हो, नौटंकी फैलौले, नौटंकी बाज हो, तू ना जानत है यार। ते ही बोलाई का ओके? नहीं, यही जिन बोलावा, अपने माई के बोलावा, अपने माई से पूछा नहीं, जा अपने माई से पूछा, हमरे लगे से हट जा। हमार दिमाग देखा खराब हो गया। तो बोला ले माइयो के। तो माई के बोला ला, हम जाते गोबर फेंका, अपने माई से बतिया ले, ठीक है? ओकरे बाद हम बतावत हिला। अगर नाई नुकुर बुरा करी, तब ना बतावत हिला। जा, अच्छा। हाँ, बोला ले अपने माई के। हम बहुत कैली तोरे घरे। बापा रे बापा, एक ता तितलौकी दूसरे नीबी के पेड़े पे, इनकर इतना जहर भाई है। ए माई। का भैया? और बताओ, का हाल चाल है? हाल चाल? हाँ, और बताओ, देखा थी भौजी का? भौजी ऐसा ही तो ऐसा ही जैसे बिच्छी आर उठौले रहा है। बस ऐसे ही चलत चलत है, टपाक से टपाक से मार आए। टपाक से मारी, हे देख, हे मारी ते छनछनाई उछड़ के भागी छन। हाँ, सुन पहले। ए, निहाद हे, ये गोबर दू चोत गोबर उठावत है, ते इतना बवाल करथिन, गोबर से बबड़ात हियो। अरे, उहो खारे में बनवत हो, खियावत हो, माजत धोवत हो, सबका कपड़ा लत्ता कचारत हो। मतलब गोबर उठावत है ना, तो हथवा गन्हाई ने। हाँ। तो ये के नाते अरे, वो अब कहा थी सबेरे, संझा के 7 बजे, 8 बजे सुता था, सबेरे 8 बजे उठत है। तो कद करतिया भर का करी, तो पहरा देई। वह बात है ना। अब हमार अब कहा इनके, अब हमार आदमी जहाँ बम्बई रहल, हम वहाँ जाब। कद भैया जा, जा। और का करे खो? हाँ, और का? हम कहते जैसे इतना करत है, वैसे गोबर उठा के फेंक लेबै। कम से कम ओकर मजा तो पइबे। नौकरानी तोर घरवा बन के खटब, तोहके बना के देब, तोरे बेटवा के बना के देब। कैसे ये ना, एन मेहरी के सुख लेवा चाहतन, उन भतारे के सुख लेवा चाहतन। का हमरा आदमी के सुख लेवा चाहतन? लाज ना हो, नहने के बाद नई नई बियाह शादी भयल तो है। हमार 20 साल हो गयल, हमरो तो 3 साल भयल, का हमरे 3 साल तो हम, एक दिन का दिन भारी होला, 3 साल। अच्छा, ये बतावा, हाँ? 3 साल का दिन खैली, का दिन बेटउआ के रखलू हमरे सथवा, कदी तार बेटउआ रहा, एको महीना राम पत्र, दाल ना, नून ना, तेल ना, उता हकारी है, करके अरे तो सुना पहले। ए, सुनबू, तोरे भतारे के जब बम्बई में नौकरी लगल हो, हाँ। तो यहाँ का करी है? हाँ, घंटा हिले यहाँ, यहाँ। तो हमर भतार को नौकरी लगल, का हम यहाँ सब पोक पीस के देवा बता रहा? तोहार मन अगर जाए खो जाए खो तो इज्जत से जाना। इज्जत से सुखी से चली जा। अब कहा सबसे झगड़ा कइके, मार कइके, किचाइन कइके जाई, तू तो हम केहू से झगड़ा ना करते, किचाइन। अब वही छोटकी सुतल है, एक सबेरे से खाना ना बनौले है। तो ओकर तबीयत ना सही होई, पूछे गइलू को तो करे तोर का पिरात हो, का बथत हो, काहे हाँ, एकदम। काहे पूछी? हमके कब पूछल कि हाँ दीदी खाना बनाला खा ले? कब हम के एको काम अड़ौले? एको हमार छोड़ौले कि हाँ, ई मत करा दीदी। अउ आवत तो है बहरे छोड़ावे। नहीं, उ पर्दा के रानी है। हाँ? उ तो अपने भतारे के रानी है, हम तो अपने भतारे के नौकरानी है। जैसे तू नौकरानी बना के रखले हो हमके, जैसे एक कंचो द्वारा अपने मेहरी के अंडा के तरह सेवा था हमके। अरे का भौजी, त एकदम अच्छा सुन, हाँ। भतरा रही, तेकरे मेहरिया के अंडा के ना परोरी? नहीं परोरी ना। हाँ? लेकिन परोरी? नहीं परोरी ना, लेकिन वो तो देखा लन कि तनिस काम माई काम करत हो, छोटकी काम करत हो, तू का करत हो? एन मेहरी का गुलाम, मेहरी के पल्लू में रहा वाला, उ जेतना नचाई नाचत हन, आज न काल के गधोरिया पर नचाई, न नचोरे तू कहलू का? तू एतना कड़कड़ात हो अब, हाँ? जवाई का बा खाली कमाई देख के बल बल भइल हो। बिल्कुल, जब पावे लगबू, गठियावे लगबू, तब कवन निर्गत करबू? हम निर्गत केहू के न करब, हम अपने आदमी से कहब चलत है कि हमरा अब एनकर न पानी तोसे पहले हम खुद कहब, भैया, जब रुपया दिहा मेहरी के, हाँ। तब ई सोच लिया कि हाथ धो ले। हाँ, हाथ धो ले। है तोहरे। हाँ, वो एक बीसा धनिया लहसुन बोब देख, पतरा बा इतना घमंड, आपन घमंड अपने लग्गे रख ले। तो तोर चला, ऐसन करा ना, ए माई, ए ना हम आज ना ले जाए गाड़ी बैठा तू दे। हमका गाड़ी बैठे बा, अपने मेहरी के पहले सुधारा, ओका सुधार ले, खेते में गइले पता नहीं का करे बदे। चल, सुधारा अपने। सुना, गइल होई धनिया नोचे। जब एन अगर ना पावत है नी गदबा, जब भतारे कमाई पइया, तो हमें लगत हो कि हमारे चूटा के अरे, उ केहू के न जोरी है, केहू के न जोरी है। हाँ, फोन कर पहले कह दे, हाँ। फोन अगर कमाई देहला, तब मेहरी का तू अंगुरी पर नचबा। हाँ, नहीं हाँ। गनीमत हो कि बस जितने महीने उतने में रखले रहा। नहीं, नहीं, सही कहा। भैया, फोन करके बतिया लिया चला, अच्छा, आवा। हाँ। आवा। तू ए! का हवा? कैसे रे भाई, 12 बजे सुतल ही रे? ऐसन बोला, डेरा परे कि ना? डेरा परत हो, यहाँ हम घरे से सब निकालत हो। का घरे का निकालत हो? हैं? भौजी वहाँ अंते चिल्लात हो, माई अंते चिल्लात हो। तोहरे माई भौजी के ठीका ले आई का? का भला तोरे? देखा हमार जी धक से कह दे है सा। देखा धक से कह देले से, निकपरवा कह देले से। तोहर आदत ना सही है, तोहरे चक्कर में हम चार बात रोज सुनत है। सुना, हम ना करब। हैं? अब भौजी हो देख जाए वाली अब बम्बई। हमार पेट पिरात, हम करबा ना करब। पेट पिरात तो बतावे के चाही, माई से बतौली। हाँ, तब का, माई का, तोरे माई का तो माई कहे कि नखरा बनाए ह। ई ना तो भौजी से बता देल होती एकदम। भौजी कहेन तो दिन जब से उतरल हो तब से तोहर दवाई होत ह। अरे जब से उतरल हो तब से दवाई होता, ई बतावा, जब ऐसा तू चाल चलबू, हमहू चार बात सुनब, हैं? हम तो ना घरे के रहब ना घाट के रहब तोरे चक्कर में, हैं? ऐसन करा ना। हाँ। चला वही भौजी आज नंगाइल हो, आज भौजी देखा का दशा करल तोहार। हाँ। नंगा ला जा, कुछ रहा, हम ना करब काम, बस। काम ना करबू तो के करी बतावा? हम लेके अलगा जा बस। अलगे होबू? अलगे हो जा तो तनखा बना, कौनो पौरुखे अलगे होबू? कहाला ना कि चट बनइबे, पट बुतइबे, पिया गैसवा लाए दाना, गैस लिया के धर देबा ना, चट से धराई और पट से बुताई। का देखाई के गैसवा लियाई, रुपया हो हमरे? ई ना, हैं? जौन अथा अरे, चट बुतैबी, पट बनैबी, ई कहाँ से आई? हमार भतरा लियाई। भतरा तो लियाई? हाँ, और का? कमात हन पूछे का पैसा? हाँ, तब का कमात कमात हन, घमंड इतना बड़ा तोरे है। ई ना, धनवा भोग गल हा, धनवा बेचाई धनवा तोरा है, जवन दिन रात ऊ दिन भर खरवा उपार, दिन भर खेतवा में जाता। हेकर दमवा जौन लगैलन हेकर या, ई ना जंगरा के बूता खटले हन। जनलू? तो का एनही खटले हन अकेले? हाँ, तब का? और का? ओहू के तो मेहर खटले है, हमहू खटले है, सब तो खटले का अकेले ऐसा ना, खटले हन? तीन कुरा हमार कह दे, एक कुरा ले ले जाऊ, बात खत्म। तीन कुरा कह देब, एक कुरा ले ले जाबू? हाँ। तीन कुरा कौने खुशी में लेबी? एक खुशी में लेब कि भाई हमार भतार तो इतना ऐंठ के रहबी, तब कैसे चली? रहा, हम ऐसा ऐंठ के रहब, हमार भतार अपने भतारे के बूते उछड़त है कि हम तोहरे बूते उछड़त है? अच्छा, भतारे के बूते उछड़त हो? सोना भतार पाए बाई कि चाहे अरे, सोना भतार पौले, लेकिन तू माटियो के इतना कदर ना करत पहले इनसे जवाब पूछत हई। हाँ। तोहरे इतना घमंड बा, त कै पैसा कमात हन, कितना दाल जब से उतरल है, वो कहाँ से? ई ना, जब से उतरल है, तब से कितनी साड़ी लुग्गा देहलू? कुंटल उंटल लेके आइल हऊ का? हाँ, तब का? हाँ? त तू है खा, तोहर अलगे के मन हो ना, त गैस ओकर हो, मत छू। गैस ओकर ना, गैस हमार। अच्छा। जबरी बतियाई हूँ। कैसे जबरी? नहीं, जबरी ना बतियाओ, हाँ, जबरी तो चली। हाँ? हाँ, हम गैस, चला भाई, हम उपरिया बना ले, हमारा जब आटी तब हाँ, त तू अपन बनाई खा लू और घरे में कर, बखारी में हाथ मत लगावा। सब लगाई त तोहू लगाऊ। हाँ, चला देखल जाई। हाँ, देखा काहे के? छटियाला। काहे के? भतार हमार करत ह, लेबू तू? के? खाई ऊ? ऊ नाई करत, उहो तोरे भतरा से ज्यादा ऊ कराला। देखी ना हम। देख तार माई तोरे मुँहे पे ऐसे बोलत है। ओसे जाए का करत है और घूम के हाथ भजाई के भगिया है। उहो तो दिन भर खटत है, गोरू है, दू दू ठे गोरू है, पानी है, कोयर है, गोबर है, संगे संगे खर उपारत बा, पानी बरावत है, खाद छिटवावत है। तू तो जब से आइले तब से मुँहे चियरले हऊ। अब बस का कि रोज एक खेप तोहर नखरा देखावलू। ई ना पेट पीरा था त का करी हो? आ? पेट पीरा था दवाई का लो पेट पीरा था दवाई ले ले। का दवाई देवाई लू? हाँ? हाँ? जब तू कहबू तब ना, तोरे तो नौटंकी हो, नौटंकी के कवन दवाई हो? हम नाटक करत हई? और का तू ऐसे बात आवत पिरात ना, तब बोली नहीं आवत। इनके चक्कर में माई ना देख, ये अलगौजी कराए की छोड़ी। नहीं, तब तोहरा समझ में आ जाए, इन्हों समझ में आ जाए। हाँ, तो समझ में तो आई जाई, जौन ये आज बुलबुल भइल है ना, देखत है हम 150 देत रहे भैया, अब ओकर कमाई है, हमहू न देबै। भाई, कैसे देबू? हमहू न देब। हम तो तोरे चक्कर में आज भौजी से इतना झगड़ा कैले है। हम ही ओके कितना बोले हैं? हाँ, माइये बोलल है। कि ओकर पिरात होई, सुतल होई। हाँ, लेकिन तू, तोहरे आदत से बाज ना जात। एक दिन पिराई, दुई दिन पिराई, तू हरदम तीसो दिन तू सुतत रोज नौटंकी करबू, रोज नौटंकी करबू, त के तोहे बनावा करी? घरे का करी कि उ बहरे का करी कि गोरू चौका हन, उहू का जियरई हो ना। अच्छा, ई बता, पेटवा पिरात तब सुतल है कि वैसा सुतल है? अरे, तो रोज पेटवा पिराला? हाँ? एक आध दिन पिराई, रोज तू बियाइते हऊ। देख ला, अच्छा। हाँ, तो सही तो कहा थे माई, सही तो कहा थे। जरी तो का कहा? हाँ? तोहरे चक्कर में देखा, घरे में अलगौजी हो जाई, हम जानत हई। नहीं, तब तोरा समझ में आ जाई, ओनहु कोनो घमंड जौन है देखा, अब भाई हमरे पास 1 रुपया का हम आज तक ललका पैसा ना कमाए। समझावा, अब कहा, और रह गया। अब जवन है, अब हम न देब खर्चा तोहू के, आ एनहू के, एनहू के पेट पिरात ना, ऑटोमेटिक देखा ठिकाई जाई। अब हम ऑटोमेटिक कैसे रहे था, बहुत घमंडे उछड़ल हो ना, काखरे दाबत हो हमें। हाँ? चला, उछड़त है। सुना पहले, ए माई रे, तै जो न तै समझाए दे, जो, हाँ, जो का समझावे, ई बरधा एकरे नहीं, बेटवा पतोहे के बात सुनी है। बेटवा पतोहे के बात सुनी है। नहीं भाई, नहीं जिन बोला। काहे? तै सब इनसे बात कैली अकेले में। हैं? बात? हाँ, बतिया ले तै इनसे देखी। का हा? का अकेले में का सुनबू पहले? बतावा। हे देखा, भौजी के देखा, पैसा हो बम्बई के कमाई। हाँ। अब भैया जौन हो, कमात हन, हाँ, उनकर सरकारी नौकरी हो, टेलीफोन में उन ड्यूटी करलन। हाँ। और उनकर जौन हो, 80-90 हजार रुपया महीना कमात हन। और भौजी के देखा, कौनो चीज के कमी ना हो, लेकिन उ फिर भी तोहार मान सम्मान के नाते गोबर उठावत हियो, खाना बनवत हियो, खेते में करत हियो, हर जगह करत हियो। अरे हाँ हो, तब? ई बतिया सुन के हमार पेटवा ठीक आई गयल। ठीक आई गयल ना? हाँ। अब भौजी के मिलाए के रहबू, त हमहू के राजा बनाए के रखी, तोहू के रानी बनाए के रखी। चला, ठीक है, ठीक है। अब भौजिया ये सब कि ये घरे में जूठ लगत हौ सबके मुँहे, हैं? लेकिन आज भौजी के हम बड़ा उल्टा सीधा बोले हैं, हैं? लेकिन माइयो बोलल है तोहरे ओरी से। हाँ। कह दे, देखा, आई भौजी ने कह दिया कि "ए दीदी हो, हमार पेट बहुत पिरात रहा है, तब हमसे ना रथुआ भल, और भौजी बहुत दयालु हो, तोहार बात मान जाई।" चला, चला, आवा। ठीक है, आवा। आवा, चला। डाला थे कोवर, मुँहे से खात हऊ, गाड़ी से हग्गत हऊ, दिन भर मुँहे से उलट देत हऊ। सही में तोहार नाम भैंस ह, भैंस भैंसा रहिया, केतनो के चाहे चूनी खियावा, चाहे खरी खियावा, एकदम घरे वाला जब पकी गइल है माई, और तोहू से पकी गइल ला। बार जिंदगी, एकदम जिंदगी उबियाई गल है एकदम तोहसे। मुगे मुँह कोच दे, कोच दे बाबा हियाँ। घर सरवा के घर एकदम नाश हो गल। और गइयो भैंस खटत खटत ना, जेकर इतना आदमी अगर कमात ना तो उ रानी बन के रहता है। हम घर में नौकरानी है, देश का लाज करते नहीं, सबके निकाल दे। दीदी, का करा तू परेशान होवा लगलू हा? हटा, हम करत हई। अरे राम रे राम, तू कहाँ से भगवान हो गइल ना का हो? का तू एक ठिन परेशान है? उठा, चला, उठा। उठा, उठा। आ? का करा हो तू परेशान? अरे मोरी माई, कैसे भगवान पूरब से पच्छू हो गइलन हो? ए बाबूजी, तोरे बिना यहाँ कुछ हो? अच्छा, याद अब कुल कुम तोहई तो बाऊ यहाँ। हाँ। एके हरामजादी के डांटे है। अब उहाँ देख ला इनके, हम कहली, "बहिनी हो, तू का करत हो? खाना पानी ना बनाओगे?" पिरात रहल है भौजी, एकर पेट पिरात रहल। भैया, जब से बियाह कइले, तब से एकर कभो पेट सही भया? नहीं, अब करी, अब करी? ए, सुना, यहाँ आवा हो। सुनावा हो। अम्मा के सामने कुछ भी बात बतियाओ, अम्मा के सामने। कसे उन बिचवई रही है। हाँ, तो ए, अम्मा यहाँ आवा, कसे अम्मा रही सही रही। ए माई, यहाँ आओ। अब बिगड़े हैं दुनो जने के। ठीक कइलू। बिगड़े हैं दुनो जने के। हमके रोज तू सब रोगाल रहबा, रोज तोरा सब खैजा तावड़ आई, तब बताओ केतना करेजा करी। हाँ, तो वही के लाज कइली ना, आगे उहे कहली ना, डालत है। भैया अलगे हो जा, गैस ओकर, कहाँ गैस हमें दे देन। हाँ। कहाँ गैस ओकर हो। उ ओकर ह, ए भौजी, खरीद के कर। अलगे भइले में का बनाए ले? भैया, ना केहू हाथी घोड़ा बनले है ना तू बनबा। तब? सीध जवन एकता में ताकत है तो ना जवन अब तू कहबू, जवन तू कहबू कुल होई। करे हम ना काम, सही है। हैं? माई जवन कहिए तवन होई। माई जवन कही तवन होई। बिल्कुल, हम भाई वो गार्जियन है, हम कौन धान का हो रहा है? ए माई रे। कौन कर बेटवा कमाता, हम तो उनके बेटवा करे आए। मानबू कि ना माई के बात? हम माना। तू जा खाना बनावा, उ गोरू चौवा करे, तू घरे में का काम करा। चला ठीक है। पूरा। हाँ। और समय से अम्मा के खाना, पानी, दवाई, समय से। मुँहे में देब की? हाँ, टाइम से। मुँहे पे लड़ा। और रह गया। हाँ, हाँ। एनहु के 2000 महीना दे देल करा। हम 2000, ए अम्मा, सरबस पैसा तोरे खाता में तो चाहे 2000 दे देब। काहे? तोहर बेटवा ना है, तोहर बेटवा करा। हमरे वहाँ जो ए भौजी, तू देबू त और बात रही, ए माई हो, तू हिसाब लेबू तब। हम तोरे भैया से कह दे, 2000 रुपया तोरे खाता में डाल देंगे, तो अलग से। ठीक। सुन, अपने खाता में पैसा देब, तबे घर दुआर बनवावे खाओ, अबे कल के दुख तकलीफ पड़ल त कैसे देब? तोरो कहानी सही है, चलो भाई देई त कम से कम ई नाही ना करिए। हाँ, ए देखा, भौजी से मिल के रहा। ठीक है। चला, ऐसे सब एक में खाना बनी, एक में एक साथे रही। हाँ, सब एक साथे। और जैसे तू रोज ना रोटी बना के कतो मैगी मंगा के खा लेते, कतो चाउमीन, कतो अंडा, ई आदत छोड़ दे। ई घरे में अलग भौजी, चला, भौजी से मिल के वो नुकसान करी कि नहीं? चला, अच्छा। गलती हो गई भौजी। अब गलती न हो, चला, ठीक है, हुआ। ए अम्मा, चला, चला। आवा। आवा।